सब भैया बहिनी हन का राजू पांडे बहलियापुर की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पर फिर से एक बार आप सबके बहुत बहुत स्वागत करते हैं। आज फिर से आप सबके सामने एक अवधी हास्य कविता लेके, व्यंग लेके प्रस्तुत भा ही। एका केहू अपने ऊपर ना ले, ई आज के समाज के सच्चाई आटे। अगर केहू का एसे कुछ बुरा लागत है तो मोसे व्यक्तिगत क्षमा प्रार्थी यही, केहू एका बुरा ना मान्या, सिर्फ हंसी मजाक तक एका ले जाया। अगर ई कविता आप सबका पसंद आवत है तो लाइक करिहें, काव कैसे लागत है एका कमेंट करके बताइहें, और अपने यार दोस्त रिश्तेदार घर परिवार का एका शेयर करिहें। और अगर अब ताई चैनल हमारा सब्सक्राइब नहीं किए हैं तो चैनल का प्लीज सब्सक्राइब कर लेंगे। तो कविता पे ध्यान दे जाएं। जो चुनाव मूड़े पे आए, गल्लू गल्लू खूब बतलइहें। हाँ भैया, ये आज के युवा नेता वालन के ये हाल चाल आटे, आप सब ध्यान देइहें, बिल्कुल वह परिवेश में आप सब डूब जाएं। जो चुनाव मूड़े पे आए, गल्लू गल्लू खूब बतलइहें। सब दिन के पुरान भिखमंगे, कुर्ता नवा नवा लहकइहें। जो चुनाव मूड़े पे आए, गल्लू गल्लू खूब बतलइहें। सब दिन के पुरान भिखमंगे, कुर्ता नवा नवा लहकइहें। पकड़ के ऑफिस जाई बैठिहें, हुईं बैठ पंवारा गइहें। हाँ भैया, तो सब सवेरे से नहाए धोए एकदम क्रीज टाइट कई के और ऑफिस में जाए के डेरा डाय देका है। कौनो इनका ना घरे कार दुआर से मतलब बाय और ना कुछ और। पकड़ के ऑफिस जाई बैठिहें, हुईं बैठ पंवारा गइहें। जेकरे कहे ओट नहीं एक्को, वहीं बैठ के बूथ जितइहें। जे पंचियो ना जीत सकैं, वह जितवावै के ठेका पइहें। जे पंचियो ना जीत सकैं, वह जितवावै के ठेका पइहें। जल्दी मिले पेट्रोल के पर्चा और दिन भर घूमे के खर्चा। गाड़ी आपन होय चाहे मंगनी के होय, पेट्रोल के पर्चा फटाके मिले का चाही। और दिन भर घूमे टहरे का, ससुरारी रिश्तेदारी जाए के ताई खर्चो पानी होए के चाही। तो भैया, प्रत्याशी से सब कुछ ठिकवा लीन जात है। जल्दी मिले पेट्रोल के पर्चा और दिन भर घूमे के खर्चा, खर्चा पानी टन्नो कई के दिन भर खाली रोब दिखइहें। सब बड़कन नेतन के साथे लेइहें सेल्फी पोज बना के, ऊ फोटो सबका दिखाई के आपन पूरा भौकाल बतइहें। सब बड़कन नेतन के साथे लेइहें सेल्फी पोज बना के, ऊ फोटो सबका दिखाई के आपन पूरा भौकाल बतइहें। 100-50 रुपयों के खातिर कहू होय सबसे लड़ि जइहें। 100-50 रुपयों के खातिर कहू होय सबसे लड़ि जइहें। जे चुनाव भय फॉर्च्यूनर पे, जे चुनाव भय फॉर्च्यूनर पे, बाद में टेम्पू पे लटका दिखइहें। भैया, चुनौना भय जे फॉर्च्यूनर में बैठ के ना एसी के मजा लेत खूब आनंद के साथ मौज करत घूमत रहत है ना, जब चुनाव खतम होइ जात है तो नेता वेता सब इनका भूल जात हैं। फिर कतो हियाँ देखा, कतो हुआँ देखा ना, छुछुआत टेम्पू पे लटका दिखात हैं। जे चुनाव भय फॉर्च्यूनर पे, बाद में टेम्पू पे लटका दिखइहें। सब जने आपन भविष्य बनावा, नेता केहू काम ना अइहें। इन सब टटपुंजियन नेतन से हमार हाथ जोड़ के निवेदन है भैया, अपने भविष्य पे ध्यान दीत जा। ई राजनीति के चक्कर में अपन कीमती समय ना बर्बाद करत जा, काहे कि 4-6 साल के बाद ना फिर केहू ना पूछे। यह 4-6 साल उम्र यह है, युवा जोश है, जुनून है, कुछ बन जा, काहे काबिल बन जा, जोने से कि तोहार घरे परिवार में आए के बाद में चार गारी ना मिले। तो भैया, ई कविता आप सबका कैस लागी है, जरूर बताइए। हाँ, फिर से हाथ जोड़ के निवेदन करते हैं कि अगर केहू का भैया हरो व्यक्तिगत ना ले जाया, काहे से कि आज के जमाना में रिसियात बहुत जल्दी मनई, खुश होए में तो बहुत समय लागत। तो आप सबसे फिर से निवेदन है कि जौन है हमार कविता का लाइक कइ देहा, शेयर कइ देहा, और अगर सब्सक्राइब नहीं किहे हा तो फिर से कहत ही कि एका सब्सक्राइब जरूर कइ देहा। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम।